कजनी कहाँ चली गइन, अम्मा नाई देखात हिन है। जाए के रहा पंडित के सहेजइ बिने, पता नाई बुढ़िया कहाँ निकल लेत है। अब पंडित के सहेज न देबइ त आज घरे घरे पूजा पाठ हवइ, इतना बिजी होइ जइहीं पंडित, का हम 12-1 बजे ले भूखिन रहबइ क्या? अम्मा, ए अम्मा, आह कूदत हिन पियरी पहिन के, यहाँ आवा। का भा दुल्हनिया, कैसन बोलाए का? अरे अम्मा, हम कहत हई पंडित के सहेजे हऊ कि नाय होमिया बदे? अरे दुल्हन, बिसर गए हम ता। बिसर गए, जानत नाई हऊ आज केतना उनकरे आगे बीन बजावे के पड़े तब अइहीं हो। हाँ, अब तो सबके घरे घरे चला ग होइहीं होमउ करावे। तब पता नाई कई बजे के साइत है, कई बजे के नाई। अब पानी ओनी न पियब का, 9 दिन से दाना नाई खाए है, अपना तो रोज खाए के टच रहत हूँ। अरे दुल्हनिया, जाते तहीं बोला देते हैं, हमार तो पेट बहुत जोर से पिरात है। पेट जोर से पिरात है, चल हम चली जात ही पंडित जी खिया, अगर होइहीं तो सहेज देबै। तोहे पता बा अम्मा, अगर सहेज देबै गवैने तो जल्दी आ जइहीं, हमार से होम जल्दी हो जाए। अब पूछू लहू कई बजे दाना करे के साइत बा, कई बजे नाई। हाँ, ठीक। इहो बताई देही, नाई तो जल्दी तोड़ देबू उपवास 10 बजे। ठीक बा, जात पता नहीं कई बजे के होए। जा तू कुल तैयारी करा, आमे के टेरी ओरी कुल लइके आवा। हाँ दुल्हन, हम हेर के धई देता है, आमे के टेरी और आमे के लकड़ी होम करावे बिना, लेकिन जा हम धीरे धीरे जात है लेके आओ। हाँ जा, खाए भी दे, सबेरा ही भुखाई जाए बुढ़िया, 8 ही बजे नाश्ता खाना कुल संग है, चार ठा नारा लेके बैठे, और काम करे के होए तेन करे लड़कियां हवैया हो जाए। बप्पा रे बप्पा, पंडित जी के घरा केतना बढ़िया बाटइ है, इहू बनवाए हन, होहू बनवाए हन। बतावल, जब 17 ठे गोरू राखे हन, उन्हन बिदे पक्का बनवाए हन, त मनइन केतने अच्छे में होइहीं। अब कहाँ हेरी छिनारी के एम्मेन हन, कोम्मे हन। आ चली इहीं देखी क्या? आज बहुत दरे होम अगुवार करावे के बाटे, कुल साइत लिख ले है, जल्दी से चली, नहीं तो पता चला आवत आवत संझा होइ जाए। पंडित जी। हाँ जजमान, आवा आवा। अब पा लागी पंडित। खुश रह, खुश रह, का भा? कहत रहे कि हमरे हियाँ होम करावे के रहा, इही के नाते हम सुबेरवई चली आए, नहीं तब वहाँ तू चला जाबा, त तोहे दिया लइ लइ हेरब, तबो न मिलबा तू। अरे यार, पंचू ललवो के यहाँ जाए के बा, खरबोटनौ के यहाँ करावे के बा हवन, कवन टाइम बताई? त भूखी हऊ तू? हाँ, भूखी है। त ठीक बाटे, 2 बजे के साइत रख। अच्छा। हाँ, एकरे बीच में बहुत साइत ना, 15-15 मिनट के पूजा बाटे, उमन कुछ होई ना पाए। हाँ। एक आध घंटा लागे ना पूजा पाठ करावे में। उ तो बात बा। हाँ, हवन कराऊ, वैसे ही मजे के टाइम लग जाए। ओम अग्न्याय नमः स्वाहा। इही के नाते हम कहत रहे पंडित जी के लगे जाब न त पता कैसे चले कई बजे के साइत है। हम त पंडित जी 12 बजे सोचे कई देई, बतावल साइत ही नाई रहा त कैसे कई देती? साइत त बटबे किया, लेकिन हम खलिए नाई बाही, तुम्हें बताई कैसे? सैतिया 2 बजे के पहिले से बटबे नाई किही। हाँ। जवन बा 10 मिनट, 5 मिनट, 6 मिनट इतना ही बाटे, तो उतने में कवन हवन होए? त पंडित जी 2 बजे लगोर लेत ही। हाँ, तू 2 बजे लगोरा जजमान, हम आवत ही जल्दी से, जा ना। ठीक बा। हाँ, पा लागी। हाँ, जा। एक त आज हमें कतौ जाए एक बार ना। हाँ। तोहरे यहाँ आउब। ठीक, ठीक। सबसे पहिले। हाँ, ठीक बा। चला, कैसो निकलिन। अब चली फट से पहिले पंचू लाल के यहाँ, सड़म्फो के यहाँ जाए के बाटे, खरबोटनो के यहाँ जाए के बाटे। पता न साइकिल में हवा फवा बा कि नाय। कोनो मिल जातेन, गाड़ी साड़ी बैठाए जातेन, तब साइकिलिए लेके चलता ही। चली जल्दी जल्दी, नहीं त लेट होइ जाबे, तब हाँ जजमान कुल रिसियाए जाही, कहीं इतने लेट आया तब का हवन करउबा। हे पापा, पापा। हट, चंडाल, नहीं त पापा पापा करथे। का हो रे? हला मम्मी झोला देस है। मम्मी झोला देस, लोझा लियावा एक झोला में, कतौ जाए आवे लगा करी त टोका टाका जिन करे तोहार मम्मी। खाना उना ना खाबा का? खाना खाबै? आज जानत हऊ, होम करावे जात है दुर्गा माई के। आज त हम फले फ्रूटे मौसम्मी जूसे पर रहब ना। हाँ, हम ओक ले आया। तोहाई का घंटा ले आऊ, पिया भचक के चना मिर्त, जाए के चुम्मार घरे जाऊ, कतौ आवा जाए लगा करी, पिछवारे से टोका जिन करा। जा। आजुक दिन बाटे, हचक के चलता ही कमाब। अब हाँ, साइत त बहुत बाटे, जई आए घरे अगर बताई देब कि साइत अब के बाटे, तब के बाटे, त मनई हमें थोड़ी अगोरे, अपन कई धई कोहर कई ले। और एक त इतना पंडित फैला हन भैया, फलाने घरे में चार पंडित बा हन, चारों लड़कियां हन और चारों पंडिताई कराए रहा हन। चली जल्दी से अपन होम सोम कराई ले, आज 72 दरे जाए के बाटे, नहीं त पता चला उहो कमाई धमाई न पाई। चला गाई गोरू पानी उनी नाई दे है, पियत है। अरे, एन्ने 5-6 मिली कहाँ जात हइन? छोहरी खाए जात हइन का? हमार सरउवो तो जाए ले आए बा है। सिरीवा, इता कूदताई रहत ह लवंडा मतिन। का मम्मी? छोहरी खाए जाबे, आ देख टेपरी ओपरी कुल मिल जात अहिन, जो पैसा पउबे 20 रुपया। हाँ मम्मी, हम जाब कुल खाए ले, पैसा तोके लिया के दे दे। हाँ, तब का ना का पैसो खाबू का रड़ाऊ? जो ना आज खाना नाई बना है, जानत है, भूखी है। हाँ। जो तई वहीं खा ले, का करे बनाई झूठ है, बची जाए, खूब भचक के खा ले है चाप के। ठीक बा मम्मी, जल्दी जात है ना, सब होई जाई लड़कियन। हाँ, तब का ना, आगे बैठा कर, जो। ठीक बा। चल गयू, पैसा मिल जाए दाले होने के। पंडित जी। का? कहाँ? कतौ ना है, बतावा, कोनो काम बा का? हाँ, काम तो बा है, वही हवनिया करावे के रहा, खाली है या? खाली त नाई है, लेकिन अबहिन ना कराउब त मेहरारू हईन, अपने हथवे कुल कई धइले ही। हाँ, खलिए है, हमें केहू कहे धरे नाई बाटे, ऐसे हम कहे डोल टहर लेई। दिक्कत है त रहे द, हम कई लेबै, ना खाली होवत है। नाही जजमान, कैसे तू कहू, तोहा बिना हम आधी रात खड़ा ही, चला। हाँ, खड़ा त है, आवा। अच्छा। चला, तैयारी भई बा ना कुल? हाँ। ए दुलहिन, यहाँ आवा। का भा अम्मा? अरे, कहत है, पूछू पंडित का बताएन? अब पंडित खिया अम्मा, हम सबसे पहिले ही पहुँच गए, अबे केहू पहुँचा नाई रहा। अच्छा। ऊ ना दरअसल अबे सैतिये ही नाई ने, सैतिये जैसे ही रहे, कहन 2 बजे का है, 2 बजे करेक्ट पंडित जी आइ जाइहीं। अच्छा, 2 बजे का है? हाँ। तब चला, अब इंतजाम कुल कई दे हैं, जौन कमी होई देख ले आपन। 12 बजे, 1 बजे लगोरा, तब खाओ। सोचत हई न अम्मा, जाई सड़म्फवा खिए सहेद देई ओकरे बिटियवा के, आइके हमरे हिए छोहरी खाई ले। हाँ, सहेद द, दू चार ठो लड़किया बुला लिया बा। हाँ, उनहु खिए जाई कह दी, हाँ, मंजराइन खिए कह दे, सब खिए कह दे, आइके सब छोहरी खाई ले। जानत हऊ, आजकल बिटियो टिटिया जल्दी मिलती नाई। इहाँ मनई सब सोचत है बिटिया होबे न करे, आजुक दिने सब दिया लइ लइ हेरत है। अरे जनतू नाई, आजकल सब डेराबो करत हन कि भूत प्रेत दे देइहीं नवरात्र में। हाँ। इही के मारा जेकरे बिटिया रहत हन, उहो बहाना कइ देत, स्कूले गई बा, सोई गई बा बहिनी, नाई केहू भेजतई। आ कल्लू के बिटियवा मना कइ दिहिन है, नाई देखू। आजकल के जुग हमार बिटिया न जाए ओए, ई कुल हमार बिटिया नाई खातई। तब का? बहाना करत हिन मेहररुआ, जनतू ना। ना कंप्लीट होए, एक बेटवा बैठा के भरो बाबा के पूरा कइ देबै, और का करबै, अगोरब का? तब का, देवी के नाम से गलती मान लेहू अपन, जौन मिलन तौन खियाए, का करी? चला, चना के सब्जी बनाई दे हई, पूड़ी जात ही छानई, और हलुआ अलुआ बनिन, पुड़िया मा तोहन छान ले तू बैठे बैठे, जाइत हम सड़म्फवा खिए बिटिया को ओकरे सहेद देई। जा सहेद द, अच्छा। चलत ही आटा उटा सानब, बनाई देत ही, का करब, बैठे बैठे जौन हमें लाए तौन कई देत ही। ठीक बा। वैसे भी हमार पेट पिरात है। चलो ठीक बा, मैं जाते हम कह देब ना। चला। हाँ, जाई सहेद दई, नहीं त आजुक दिन लड़कियों तो नाई मिलतीन जल्दी। पता नाई होए कि ना होए उनकर बिटिया। आज तो कुल लड़कियन का छुट्टी बा, दशहरा मेला के बाद खुले। चली देखी इन्हन बाइन, इन्हन तो कौनो देखातउ नाई है, इनकर बिटिहनिये कुल कहाँ गइन? ए श्रेया बिट्टी, आई तनी इहाँ आवा। का बड़की अम्मी? कहत ही बिट्टी, अगर खाली होवा, चलतू कान हमरे इहाँ छोहरी खाई ले। हम चंपा चाची के इहाँ जात हई। आ का चंपा के इहाँ जात हू? 5 रुपया थिमाई दियथिन, दौड़ी जात हू चंपा के इहाँ खाए बिना। हमरे इहाँ चला, देखा का का बनाए हई, चना का छोला बनाए, हलुआ बनाए, पूड़ी बनाए हई। और तोहे पता बा, यहाँ दे नवौ कन्या के ना टिफिन बाँटब, नई नई थरिया, नई नई गिलास बाँटब, और 100-100 रुपया देबै सबके। और वो काउ देही, वही जरी जरी पूड़ी सलगी सलगी देहे होइहीं। हम ना तोरी इहाँ ना जाब, मम्मी हर के हईन। आ केथा बिना हर के हईन है? हम ना जानित, कह रहन बड़की अम्मी कि हम मत जाओ। हाँ, तो और अड़ऊ डरात हिन कि हम भूत प्रेत दई देबै ने। इनकरे बिटिया के हम भूते प्रेत दई देब, मर जइहीं। अब हाँ, कहाँ गई तोर महतरिया, बोलाओ तई पूछी ते। हवन करत हईन। हवन करत हईन? हाँ। अले ले बहिनी, आगी मुते हईन है, हवन करत हईन। साइत 2 बजे का, अब है क्या बौरान बा हवन करत? पंडित उंडित ना आई हन? आई हन ना। आई हन? हाँ। आ पंडित के त हम सवाज के आई है, अपने गाँव के पंडित खलिये ना आई हन। आ सबसे पहिले वो हमरे घरे आई ही, त कैसे तोरे हियाँ आई हन? जात रहन उहे मम्मी बोलाए से। अच्छा, त चल बिट्टी हमरे हियाँ खाई लेना छोरिया। हम ना जाब, हम जाती चंपा चाची के यहाँ। हाँ त जा, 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 चंपा चाची के हियाँ जा खाई ले, जुड़वाई देही चंपा तोहका। कजनी केथा बिना सब चंपवे के हियाँ कूदा रहत है, जाए बिना हाथ अगवै से कहि दे होए ना, तबै त जात जात हईन। हाँ, ते काम करब हमहू ना, चंपा के हियाँ नौ नौ कन्या जुटी रही, चलते हुई खड़ी होए घेर लेबै। आ जैसे खाए के जय माता दी करिही, तैसे कूद परब कुल कन्यन के बहोर लेबै, "चला बेटी, चला बेटी, हमरे हियाँ खाई ले।" ओइसे आज जब पंडित हमका कहेन ह कि साइत 2 बजे का, त कैसन सड़म्फवा पूजा ता, चली देखी त। अच्छा किहू जजमान, हमें बोलाइ लिहू। कौनो चीज अपने हाथे नाई किहा जात। हम सब केथा बिना हई, हम सब देवदूत हई। भगवान के पहिला अंश है। कौनो चीज केहू के चाहत रहत है, त हमही सब नेवता लइके जाइत है, फलनवा की कुल चाहे। हाँ, तब का न, पंडित एक ना तो तोहई बोलाई ले है। आजकल के मेहरारू समझ नाय पौतिन, अपने हाथे ओम भूर्भुव स्वः कहि के स्वाहा कइ लेथिन। जानू, ई कुल ठीक नाय हौ। अच्छा किहू हमें बोलाइ लिहू, चल तब हवन विधि स्टार्ट किया जाए। आग देखा बहुत बढ़िया सुलुग गई बाटे। इही तीन अंगुरी से छोड़ू। ठीक। और पैंती हाथे में पहिन ले, ठीक बाटे? चला, ओम ह्रीं क्लीं दुर्ग दुर्गै नमः स्वाहा। ओम अग्ने नमः स्वाहा। स्वाहा। ओम गणेशाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम गौरियाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम नवग्रहाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम दुर्गाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम महाकालिकाय स्वाहा। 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 कवन पंडित हैं नी, आ पीछे से फरियातउ नाई बाटे कि के आ कहत स्वाहा स्वाहा। सड़म्फवा त देखाता, लेकिन ई पंडित, नया पंडित कहाँ से आइ गएन? बतावल चाहे जौने पंडित से स्वाहा स्वाहा करवावत हइन है। अब हाँ एक पड़ाका मार देई त आहा आहा करइ लगिहीं ये। हमका त पंडित कहन 2 बजे के साइत बा, त एक हमन कतौ पाखंडित पंडित त नाई अहेन। तबई न ऊठ मूठ झूठ बोल के सोचत अहेन स्वाहा स्वाहा करइ के पैसा लइ लेई। ओम नमः पतय पार्वती, हर हर महादेव। जजमान, पूजा तोहार संपन्न भवा। देखा, हम कतौ दर दक्षिणा नाई धरवाए, काहे कि हम जानत हई, हम खुद जल्दबाजी में बाही, एक नाते इकट्ठा पैसा जवन होय, यहाँ जजमान चढ़ाई दे, आहुति दे अग्नि देव के, और ला, एके गटई में अपने लगाई ले। और गटई में लगावे से पहिले यहाँ कुछ दर दक्षिणा धई दे, और लियावा सीधा पिसान हमार दा, हम चली और दुआर देखी, हमें आज बहुत दरे जाए के बा, हम तो तोसी खाली बहकाए है कि हमें काम नाई बा आज। हाँ, हाँ, दई दे दक्षिणा, दक्षिणा दई दे। यही बिना त कुल पंडित बौरानई रहत हन, दक्षिणा ले बिने। तबई त बिने सैतई के पूजा करावे लागेन, दई दे, दई दे, दई दे दक्षिणा। चली मिली त देखी के अगर खाली होई, पूछी साइत सही होई त हमहू कराई लेई। ओ त 2 बजे के कहे हन, कब ले जोहब? यहाँ छिनारी के पेटउ कउकियाता, मूस कूदता। मुसवा के दवाइये खाई ली क्या? तब हाँ साफाई होई जाबे। ए पंडित, तू चिंता जिन करा, काहे इतना जल्दी यहाँ ना है? तोहई कुल देबे, केला देबे, सेब देबे, संतरा देबे, दर दक्षिणा और देबे। ए का दौड़ी आवत आइन है, शीला? का सड़म्फा, बिना सैतई पूजा पाठ करे लागो? का पंडित, हम तो तोहरे घरे गई रहे। हाँ, मुँहई छरउबा तू। हम तोहरे घरे गए तब का कहता, 2 बजे के साइत बा, सैतई ना आइबे, ई बा, ऊ बा। यहीं आके तू पैसा कमात है, दक्षिणा धरवावत है। हम उहीं से देखत ही, हम कही कौनो और दूसर पंडित हन। हम कही कि बिना सही कहो, इन्हें बिना साइत होई गयो बा। हमका बिदत कहत रहा कि 2 बजे साइत बा। और जब हम अगवई समाचे रहे ओन्हई, त केथा बिदत तू बोलाई लिहू? कहाँ हम बोलाई ले? हम त अपने बिटिया के कहत रहे छोहरी खाए चली जाए चंपा किहाँ, तो ऐसे पीछे कहीं जात रहन, हम कहे पंडित खाली है, कहत हन, हाँ, हम कहे ना खाली होत कौनो दिक्कत नहीं, हम अपने कई लेबै बोल के। एक मिनट, पहले पंडित तू बतावा। अरे जजमान झूठ बोलत हइन, हम आवत रहे तोहरे इहाँ, लेकिन रस्ता में रोक के कहत हइन हमार कुल तैयारी भई बाटे, तो हमार तनी पूजवा कराए जा, तो हम रुक गए, हमार साइकिल पकड़ लीन, झोला उतार लीन, पूछा, पूछा, इनसे पूछा। पूछा बाद में, पहले तू कहा ई कि 2 बजे के साइत बा त कैसे अबहीं पूजा होइला? हाँ महाराज, 2 बजे के साइत हो, हम तो तोहरे इहाँ भी ना निकला रहे, अब कम से कम 10-20 मिनट लागत आवत आवत, लेकिन ये रस्ता में हमें रोक लीन। अब कहत हइन तू साइत जिन देखा पंडित जी, हमार पूजा कराई दे, तो हम बैठ गए, का करी, हमार मजबूरी बाटे, अब इनसे तू बतिया ले। झूठ जिन बोला पंडित, हम नाई रोके रहे तोहई, हम तो पूछे तोहसे, तू तो कहत है खाली है, तब हम रोक ले कैसे? जना हम तो टंगरिया पकड़ के घिसिया ले है। हाँ, दूध पिए ते लड़कियां हन ना, जब आगे हम तोहे समाचे रहे, ते केतना तोहरे गोड़े गिर जातिन, चाहे साइकिल उठाए के तोड़ देतिन, काहे तू इनकर पूजा कराया? पहिले तोहे हमार पूजा करावे चाहे ना। बतावा, 9 दिन के भूखी पियासी, अब हाँ सराप देबै पंडित। अरे जजमान, उहइ चक्कर में त हमहू पड़ गए कि 9 दिना केहू भूखी पियासी हइन। अब रोकत हइन ना रुकब त पता चला ऊपर वाला हमें देखत न बा। त एकर मतलब तू हमसे झूठ बोला कि साइत 2 बजे का, इनका भी दे साइत कहाँ से आई है, पोथी पतरा खोल दिया का? अरे महाराज, सैतिये 2 बजे खाऊ, अब मेहरारू न हइन, अब हइन ना बताउब त अपने हाथे करे धरे लगी, त हम सोचे पाप न लेई, हम कराई देई। हाँ, देखू कितना आगे हैं। अब मेन सही साइतिये तो नाहीं मिलत है, इहे तोहे कहत हन 2 बजे, हमें कहत हन 10 बजे, केहू कहत हन 12 बजे। केथा बिदा में इनकरे घरा गवाई गई रहे। अरे जजमान, झगड़ा जिन करा, चला आवा, आवा, चला जल्दी तोहार पूजा कराई दे। हाँ, हमें पूजवा नाहीं कराई, हम अपने हाथे पूजा कइ लेबै, हम अपने हाथे हवन होम कइ लेबै, तू यहीं से जा, हटा यहीं से जा, चला जा, दक्षिणा दिहू कि नाहीं इनकर? अब नाहीं दे है, ये तो देबू, काहे भगावत हू है? भगावत हू है, का करबै? जब पहिले हमार पूजा करे के रहत तो तू का बोलाई लिहू? तोर त आदत खराब, ऐसे अपने बिटिया खरक दीन कि बड़की मम्मी की ये छोरी खाई जिन जाए बिट्टी, भूत दई देई ही। हमार मर्जी, हम चाहे जवन करी। अच्छा, दरे दरे जाई जाई चाटत ह, तब नाई भूत दई देतिन, हमरे हियाँ एक चाट लेत भूत दई देबै। हाँ, तब का। जैसे तोर खानदानवा भूत प्रेत देत, वैसे हमके समझे है का रे? भाई पटीदार तो जरबई करथन देख देख तू के। बड़ा जुड़ात हू ना, तबई जर जर मर जात हू है। दू ठे बिटिये टिटिये का पैदा कइले हऊ, इतना घमंड होई गे बाबा। भेज देबू छोरी खाई बिना तो जैसे लागत भूतई दई देब, अपने के नहीं समझे है का? नवरात्र भर गाए जब दुर्गा माई देखे सेनुर ले ले दौड़त रहे, कहाँ टीक देई पाई जाइत है। हाँ, तब का ना टीकम न का। हाँ, नैहरउ तोरे सबके भूतई परेत, रोज देखा बोझाई बैदाई होत रहत है। पूरा खानदानवई तोर भूतहा परेतहा बा। अच्छा, ये चंचल आज इन पूजा पाठ करत ही, जानो कि नाहीं? पूजा पाठ करत हो चाहे जवन करत होवा, पंडित के तो बोल नाहीं सकी, तो तोहे तो बोल सकी, तू तो समझदार हू। एक दिन ये पूछे हो तू, पूरी गलती ही पंडित के बा। हमें 2 बजे के साइत कह के आइ के इनकर पूजा करवावे लागेन, कौनो मैटर त नाहीं ने। अरे नाही जजमान, पोथी पत्रा उठवाए के चर्चा पंडित से दिखाई ले, अगर 2 बजे के साइत न होई तो तोहार जूता हमार कपार। हाँ, सही कहता, हम तो सैती से कराउब पूजा पाठ। हे ना, ना, बिना ऐती सैती के चाहे जबै चालू होई जाती। भुखान न रहिन, भुखान आग रहिन। लाग रही इनकरे छोड़े में। भुखान रहिन, एस भुखाई गई रहू। हम ना भुखान रहे हैं, जवन पंडित कही वही करब ना। अरे पंडित के धोती छोड़ तू पूजा करवावत हऊ, कहत हऊ पंडित जवन कही। पंडित तुम्हारन पूरा हिस्ट्री बदल देहन, और तू पंडित पे भरोसा कैलिहू। कबहू चाहत हन का हमसे आगे केहू चला जाए? अब हम देबो न करब ना, बस दिहुन ना, यही जा, जा, निकल के जा, भैंसिया किया ले ली है। तो निकल तो जाबे करबै। हाँ। हाँ, जब भैंसिया किया ले लिया, हमरे यहाँ ना पूजा करन, ना पाठ करन, तो इनका का दे देबै? दे चाहे जिन दे। स्वाहा, स्वाहा, स्वाहा तो तू करवाऊ है। गणेशाय नमः स्वाहा, अउबो नाई करत मन, तबो स्वाहा, स्वाहा का आपका करत हन। पूजा पाठ कब्बे के हम देखत हई पेड़ के लगे से खड़ी होई के। कहत हन, "दक्षिणे नावा, दक्षिणे नावा।" पंडित जी, तू जितना ललचाहा है ना, तोहे जानत हई। सोचे है कि एहरऊ मार लेबै, आउ बोहरऊ मार लेबै। अरे जजमान, जब तक दक्षिणा नाई दे जात, चुप रहा तू। पूजा सफल नाई होत है। पूजा सफल नाई होत है। दा, दक्षिणा ना देबू त पूजा ही सफल ना होई। दे हाँ, दे। तै चाउर और दे दू और तनी दाल ओल नाई दू। कैसन दाल ओल नाई देबै? चाउर खाली दे जात है तो है, दाल, नून, तेल कुल दे देबै। सीधवा मटवा उटवा रख दिहु थोर के। अब रहे दिया हमरे दुआरे आवे के ना, अब हम कई लेबै पूजा पाठ। जात ही अम्मा के लिए के अपने हाथे स्वाहा स्वाहा ना कई ले त का। अरे जजमान, तोहरे यहाँ एक्कौ रुपया अरे हमरे अब नंदे के बियाह परा बा, हमरे देवरे के परा बा, जब तोहे पूछी। अरे हम एक्कौ रुपया ले। हाँ, रहाई दे, हम अपने नैहरे से पंडित बुला ले, तोहे पूछबे न करब, रहाई दे। ए ताउरा आइने जौन पूजा कर रहा वो मार दीन, सोंड पाड़ दीन है। हे अम्मा, आई तनी यहाँ आवा सुनता। अब कैसे बताई अम्मा के कि पंडित वहीं भागी गयन। का बा दुल्हनिया, केस चिल्लात है? आ का करी चिल्लाई ने, पंडित हमें कह देहन 2 बजे के साइत है और चला गए सड़म्फा के पूजा करावई। ई क्या कहत हो? तब का सही कहत है, हमसे झूठ बोलन है, साइत 9 बजे से हवन होम करावई के। अरे बाप रे, बावन दरे गिनाए होइहीं ना। यही नाते झूठ बोल देहन ना अम्मा। अब सोचत हन अगर सही सही कह देब त बावन घरे कैसे घूमब? हाँ, तब का एक बेरा। और उन्हें पैसा कमाए के बा दरे दरे जाए के, हाँ। तो झूठ बोल देहन हो। ओहर सोचन कराए ले पहले, तो वही 2 बजे पहाड़ा पढ़ाए देहन। हाँ। 2 बजे तक झूरा। कह देहन सहितई नाई ने, हम हुआ गोरा तही गाले फांद धई के। एक काम करा, तू अपने हाथे कइ ले। उहई करबे, अब अपने हथवई कइ लेबे का, हाँ। जोहब का? पंडित फंडित मत बोलावा। हमें झूठे कह देहन, 2 बजे के साइत बाटई है, तो 2 बजे अउबे उनकरे यहाँ गन 12 बजे कुल कह के निपटा देहन। उ तक गई न होई छोहरी बिदा, कन्याऊ नाई मिलिन, छोहरी बिदा कहू है जा कहियावा। आ गए तो कहत हन हम ना उबे, चली गई चंपा कोरी सब। तो जाए दो नहीं कि हम पकड़ लेब ना, कई घरे मिल जाई चार पाँच ठे। हाँ, वही सोचत हई, उनकरे हियाँ सब खाए के निकले लगी, जाए घेर लेबै। ना, सात ठे नौ ठे मिलही, पाँचे जने खियाई दो हो। हाँ, उ तो बा। नहीं तो तीन ठे लगाए के गऊ के खियाई देबै। हाँ, तब का? हाँ। अच्छे आवत हिन कुल अम्मा। जाए दे, तू आवे दे, हम कहत है कि जाने 2 बजे साइत होई, हमें एक जनी और बतावत रही, रस्तवा में मिली रही। अच्छा। ये है इन्हन के जनतू ना है रान पड़ोसी, कुल उल्टे पुल्टा काम इन्हन करत हिन। हे माई, एके बोकरिये पकड़ बैठाई दी क्या? अरे चुप रह तू, बोकरिया बोकड़वा तो है, गन्हात हिन इतना जोर, के लेके घरे में पाले का? अरे नाहीं, हम के बैठाई दे एके। अरे हो गाभिन बा का बोकरिया लागत है। हाँ। आज बिहान भई देखत हो। चला आवा चली। वो कुल छोड़ा, उन्हन उल्टे पुल्टे काम करत हिन, रान पड़ोसी देख के जिन उड़ा करा, तबे तो भोगत हिन। देखत हो उनकर बूढ़ा भूखी रहिन, नहानिन नाहीं, पनियो नाहीं पीन, वैसे ही गइन खा लिहिन। नहाए के जलव नाहीं चढ़ाइन, ओकर का दाज ले हौ? उन्हन के बेद विचार रहत ह कुछ? ओकरे आग लाग रहा, सोचिन कब तुरंते खाई ले, 9 दिन से खाए नाहीं रही। उनकर पतोहुओ वैसे बाटे, उल्टा पुल्टा करत है। 2 बजे के साइत रहा, 10 बजे पूजा कराए दे। चल अम्मा, हवन होम हमहू सब अपने हाथे कई ले, ओकरे बाद हमहू पानी ओनी पी। ये देखा, पंडित कहे हन 2 बजे के साइत है, तो 2 बजे अपने हाथे करा, कई ले, और जवन पाप पुण्य होए, वो तो पंडित भोगिहीं। हाँ, और सही कहू। चला। चला।